जजमान, काहे चिल्लात है? अब ये दोबारा ना लौटे। ए जजमान। लौट के दोबारा ना। ए जजमान, कहे तो जाए। खाए हमार। ए जजमान। हमार। नहीं, आओ खाए। आओ खा लिया। जजमान। आओ खा लिया। भाग मारा। आओ खा लिया, सारे। ओम धड़ाम धूम काम करे बा। धड़ाम धूम कम बंद रहता है बच्चा, दिवाली में तुम खुश रहोगे। धड़ाम धूम महाराज हमें खिन नहीं चलता। दिवाली के दिन मेले में गोला लगता है, दिवाली में पड़ाका लगता है, उसके लिए मंत्र है धड़ाम धूम का, ठीक है ना? रुपया देखा रे लालच लागे, पंडित कहीं सब दिन धरा गए। 500 रुपया हमें लेबै, और लक्ष्मी जी के नाम धरेबै। आवत रुपया जजमान किहाँ पूजा पाठ कराए आई, तो फिर घर पे बैठ के चिरई गट्टा खाई। अरे जजमान के अबे धान वान नहीं पीट। ए जजमान, अरे घर में हो, अरे आहा कि नहीं हो जजमान? ए जजमान, ए ससुरा जजमनवो घरा में बैठ के मेहरी के मुँह ताकत रहत है। जजमान। का हो? अरे कहाँ बाट्या, बाहर आवा यार, हम पूजा करे आए हैं। आ गए, आ गए पंडित, बैठा बाहरे। पूजा पाठ करा, मुहूर्त निकरा जाता है। हाँ, तो शुरू करा ना यार। शुरू करो तुम। का नाम है? दिलीप सिंह। दिलीप सिंह। स्वाहा। ए, 501 रुपया हाथ में ले लियो। जरूरी है 500 का? आज लक्ष्मी जी की पूजा है तो लक्ष्मी जी का अर्पण कीन जात है। पंडित यार, रुपया वाले आदमी है का तू? यार, फ्री में के कराई दिए आई? मजे के रुपया रखिए है यार। हाँ पंडित, चला, रुपया देखा। अच्छा, अच्छा। हाँ। और 501 रुपया, 100 रुपया, 20 रुपया। धाम धाम का होगा तू? लक्ष्मी साथ में बैठी है। समर्पयामि। अरे, तो सही पढ़ा। समर्पयामि। 50 रुपया हाथे में ले ले, 1 रुपया दक्षिणा लगा लियो। 50 तो नहीं ना है पास, खुल्ला पैसा नहीं ना। 500 के नोट हो तो ओका लगा लियो, बाद में खुल्ला कर देबे। बड़ा पंडित, थोड़ा सा पैसा के लालची है। घर से इनके चलत रही सब लड़के इनके। समर्पयामि। बड़ा पैसा पंडित जी ले लिया तो हमसे आया था। ई का है? शंखिया पंडित जी के। अच्छा महाराज, बजाओ, बजाओ। ए, पंडित शंख बजाओ। कौन सा शंख लाया? ए, पंडित जी, तोहरे पलास निकल जी है बहिन। बाजत नहीं ना अबे। कौन सा बजाया है यार? लागत लड़को हमें गोदी खोस देही। ए पंडित, खा के नहीं आए का कुछ तू? फू, फू, फिर से बजाओ। बाजत नहीं ना भाई। हमार शंख ओरिजिनल ही आए, जौन डुप्लीकेट शंख होत ही, वो तेज बाजत ही, ओरिजिनल शंख कम बाजत ही। यह तो कोनो बात नहीं ना पंडित, रखा अच्छा। अबकी जोर से बजाया गाड़ी जोर लगा के। अरे राम लेत जब आवै डौका, आ गाड़ी पे डंडा देखत हौदा। गाय चरावै घास काट के, धान गोहूँ बाँधै काट के। देखिन बिहान ये पूरा बाँधे, अकेते मावै ले बाँधे। अरे पीटी है धनवा लेबै अलौनी, काम होए तब जावे अलौनी। स्वाहा। अरे मतलब तोहार छुई नहीं पैरवा? हम छुआइत नहीं। अरे रुपया लिहत न छुइहा। हाँ, तब तो छुआओ। बस बैठे रहा तनी, हम छुई लइए। का बताई पंडित का हम, उ बड़ी रुपया देख के तो लालची लागत है। हटाओ हाथ हो, हाथे रुपया नहीं दिन जाता है। जय पंडित महाराज की, हमका तनी आशीर्वाद देहो। ए महाराज, पलटे न जा यार। का करता है यार? पलटे न जा। ए, ये रह गई? धर दिया। अब जाओ नहीं क्या? महाराज यार, तू तो बराबर पे पूजा पाठ कराए नहीं ने, ओम तो कान का, ओम तो गंगा का है तू। फिर से कह दी। ओम धड़ाम धड़ोम कान का ही बात। धड़ाम धड़ोम का बंद रहता है बच्चा, दिवाली में तुम खुश रहोगे। धड़ाम धड़ोम महाराज हमें खिन नहीं चलता। दिवाली के दिन मेले में गोला लगता है, दिवाली में पड़ाका दगता है, उसके लिए मंत्र है धड़ाम धूम का, ठीक है ना? पंडित जी बोलते हैं, सुनो आराम से। ये पड़ाक पुड़ुम वाला मत, हमका नहीं समझ में आता है। अरे, ये तुमको समझ में नहीं आ रहा, हमका समझ में आ रहा है। हम पंडित है, हमारी संस्कृत में बुक में लिखा है, दिखाते हैं तुमको, दिखाएं? हमका दिखाओ। ओम ओम नमो नमो पार्वती पार्वती पतये पतये हर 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 महादेवाय महादेवाय लक्ष्मी देवाय लक्ष्मी देवाय गणपति देवाय गणपति देवाय स्वाहा। स्वाहा। जितना हम जितना हम रुपया रखे हो। नहीं महाराज, ये कत न कहबे हम। महाराज जो कहते हैं वो करो। बीमारी, ये रुपया दिए वाला हम मंत्र ना पढ़बे हम। अरे, तो हमको नहीं देना है। तो? रुपया भगवान को देना है। हम भगवान न देबे। अरे तो यार, तो फिर दिवाली पूजा काहे करावत हो यार? अब भाई यार पंडित, तू ही तो रुपया सब ले जा बाबा यहाँ से। अरे तो उ जौन चढ़ैया उनका मिले थे, तो वो सब हमका दे दिए ब्राह्मण का। तो ब्राह्मण का दे दिए, तो एकर मतलब ये थोड़ी यार सब रुपया हम चढ़ा दिए तो लेके भाग जाएंगे यहाँ से। अच्छा ठीक है, आँख बंद कर लिया दोनों, बैठ जा, हाथ गोड़ सरिया लिया, आँखें बंद कर लिया, बोलो, ओम लक्ष्मी देवाय नमः। ओम लक्ष्मी देवाय नमः। ओम गणेशाय नमः। ओम गणेशाय नमः। ओम जेब खनियाय नमः। ओम जेब खनियाय नमः। ओम पैसा भगाय नमः। ओम पैसा भगाय नमः। ओम कंगाल बनाय नमः। ओम कंगाल बनाए नमः। ओम पूजा करवाए नमः। ओम पूजा करवाए नमः। ओम रुपया देवाए नमः। ओम रुपया देवाए नमः। बोलिए यार, ओम रुपया देवाए नमः। अबे बोलो यार। सार जजमान, जौन चढ़वाइन वहू का लइके चला गा सार, आपन तो लइके चलेगा, फ्री फंड में पूजा कराएगा। अरे जजमान, हे जजमान, ऐसा जजमान से पाला परा, कंजूस सार फ्री फंड में पूजा करवाए ली दिवाली के दिन। हे लक्ष्मी माई, यह के गाड़ी में जितना बवासीर होए ना, ओके दुगना होई जाए, सार रुपया नहीं दे चला गा लइके हमार। ए जजमान, कहाँ गए? चलो जजमान, कुछ न हाँ दे। जजमान जी, बताओ। अरे जजमान, हाँ। पूजा पाठ करायो, कुछ दक्षिणा तो दे दियो। देन तो रहेन। सब यार लइके भाग गयो है यार। हम कहाँ भाग गए यार? का होइगा? आ धर ले हो ये तुम बटोर के। हम नहीं धरेन यार, चोरी हुआ तो का तोरे घरे में? हम तो चले गए यार, हुआँ अंदर बुलाओ तो कहीं पानी पत्ता ले जा, अंदर अंडा दिए गए रहा पूजा छोड़ के। पूजा तो होई गई रही ना। अबे मंत्र चलुए रहा, बीचे में गायब होइ गया। पूजा संपन्न होइ गया है यार, दक्षिणो कौनो लंगूर हमार लपेट लइ गया। यार, तू पैसो चुरवाए ले है। चुप रहा यार, अच्छा सब ले जा। अच्छा, धरा। एक काम करा महाराज। हाँ, बताओ। तो बैठा तो पानी पत्ता पिया दी हम। हाँ, हाँ, लाओ, सुबेरे से बहुत भूखान है, भाग, हाँ, पूजा बैठा ही, 1 मिनट बैठा तू, ठीक? ठीक है। उधर लिए भोजन ग्रहण करें। पानी वानी? हाँ, पानी वानी ग्रहण करें। का निहारत है यार? यार, हमार ख्वाब बड़ा अजीब है यार, यहाँ केहू है तो नहीं ना? केहू नहीं ना, केहू नहीं ना, कितना खाबा यार? ना भाई, तो पेट ले आया यार तू। अच्छा, जजमान, तू अब खवाओ हमका, हम खा चली रहा है। ना, खा, खा, तू खा। यार, बभनवा हमार सब खा डाइस आज। महाराज! जजमान। आओ चाही? हाँ, आओ लाओ। का खइहा और? जौन होए। जौन होए? पूरी, कचौड़ी, सोहारी, जौन होए। आओ, पेट भर के खड़े होके खा, खड़े होके। हाँ? हाँ, खड़े होके खा। भैया, हम बफर नहीं खा पाई। अच्छा, रुक जा, लाइत है। बभनऊ तो बहुत खाया बैठे बैठे। आओ, ले खा, अरे, खा ले। खा। अरे,